तो कुकुरन के केहे से ब्राह्मण मिट जात हैं, वो छत्री मिट जात हैं अधम धन खाए से। आलस केहे से किसान मिट जात हैं, और विधवा मिट जात है सिंगार के बढ़ाए से। तो वैद्यों के पाए से रोग मिट जात हैं, ओ पूत मिट जात हैं रोज रोज घर आए से। तो मस्तों के अपार बल से बादल कट जात हैं, ओ पाप कट जात हैं हरि गुण गाए से। तो एक कलयुग गीत है। तो एक बूढ़ा जो है अपनी पतोहू का बढ़ाई कर रही हैं, तो भैया किस लाइन से बड़ाई कर रही हैं, जरा आप लोग गौर से सुनिएगा। हर किसे गाई, हर किसे गाई राम, अरे बुढ़ापी बेरिया, हाँ बुढ़ापी बेरिया, ही विपतिया किसे गाई, हाँ बुढ़ापी बेरिया। अरे बुढ़ापी बेरिया, राम बुढ़ापी बेरिया, ही विपतिया किसे गाई, राम बुढ़ापी बेरिया। तो आई पतोहिया, अरे आई पतोहिया भई घर मालकिनी, सब पर हुक्म चलावे। आजकल के जमाना है भैया कि आई पतोहिया भई घर मालकिनी, सब पर हुक्म चलावे। अरे सास से कहे तुम बर्तन मांजा, हरि अपना मौज उड़ावे, उनके नाम धरई हरजाई, ई बुढ़ापी बेरिया, ई विपतिया किसे गाई, हाँ बुढ़ापी बेरिया। अरे बुढ़ापी बेरिया, राम बुढ़ापी बेरिया, ई विपतिया कैसे गाई, राम बुढ़ापी बेरिया, ई विपतिया कैसे गाई, राम बुढ़ापी बेरिया। तो सास का कहत भैया कि साबुन लइके आई पतोहिया, सास से कहे कि छाँटा साड़ी। ई आजकल का जमाना है भैया कि साबुन लइके आई पतोहिया, सास से कहे कि छाँटा साड़ी। तो जर के अइया खैया होई गई, अरे पड़ी विपतिया भारी। अरे जर के अइया खैया होई गई, पड़ी विपतिया भारी। अब बतावा कहवा जाई, ई बुढ़ापी बेरिया, ई विपतिया किसे गाई, राम बुढ़ापी बेरिया, ई बुढ़ापी बेरिया, ई बुढ़ापी बेरिया, ई विपतिया किसे गाई, राम बुढ़ापी बेरिया। अब बुढ़ऊ का कहें, अब बूढ़ा का कहें, महा परेशान। अब सोचत हैं कि कैसे जवाब देई, तो जाए दौड़ी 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 अपने खेते गई बुढ़ऊ के पास। तो बुढ़ऊ का कर रहे हैं, तो भैया आजकल के जमाना है कि भैया खेतन में धान सड़ावे चले जा रहे हैं। तो बुढ़ऊ का किहिन, टाना बनाए अपन खेत में साँड़ रखावत रहे। तो बूढ़ा पहुँची, तो बूढ़ा जब पहुँची तो बुढ़ऊ से सब दस्तान बतावे लगी कि अब बताओ का करी, वो पतोहिया ऐसन ऐसन कहत है। तब बुढ़ऊ समझावत है बूढ़ा के। बुढ़ऊ कहैं सुनौ ये बूढ़ा, अरे 10 ठे पंच बुलावा। कि बुढ़ऊ कहैं सुना ये बूढ़ा, 10 ठे पंच बुलावा। अरे उन्हीं से तुम रोना धोना, अरे उन्हीं से तुम रोना धोना, आपन विपत सुनावा। अरे उनका देहैं हो समझाई, राम बुढ़ापी बेरिया, ई विपतिया किसे गाई, राम बुढ़ापी बेरिया। हर बुढ़ापी बेरिया, राम बुढ़ापी बेरिया, ई विपतिया किसे गाई, राम बुढ़ापी बेरिया। अब भैया बूढ़ा आई घर से, खेते से आई मालिन, और मालिन जौन अपने हियाँ गाँव के जौन पंचायत न चल रहे हैं, चार पाँच आदमी बतराइन कि भाई पतोहिया हमरे ऐसे ऐसे करत है। तो देखिस पतोहिया छते पर से कैसे आए, बूढ़ा हमरे 10 ठई पंच बुला लिहिन, बूढ़ा बूढ़ा मिलके। थनमन, थनमन, थनमन सबसे पहिले आई पतोहिया। तो पतोहिया का कहत है कि कहै पतोहिया सुनौ ये पंचौ का का हम बताई। तो कहै पतोहिया सुनौ ये पंचौ का का हम बताई। अरे ई बुढ़ऊ का धरै भगवती, अरे तिरछी तकै तकाई। अरे ई के तलवा कब जुड़ाई, राम बुढ़ापी बेरिया, राम बुढ़ापी बेरिया, राम बुढ़ापी बेरिया, ई गीतिया कैसे गाई, राम बुढ़ापी बेरिया। तो देशराज कहैं सभा के अंदर, हर उल्टा लाग जमाना। कि देशराज कहैं सभा के अंदर उल्टा लाग जमाना। अरे मेहरी के बस मा जे होई जाई, अरे मत समझा मर्दाना, उनका हिजड़ा मा गिनाना। ई बुढ़ापी बेरिया, ई विपतिया किसे गाई हो बुढ़ापी बेरिया। अरे बुढ़ापी बेरिया, राम बुढ़ापी बेरिया, ई विपतिया किसे गाई राम बुढ़ापी बेरिया।